होई गई, फोन नाई किहिन ही, अब फोनो नाई उठावत ही, के जानी कहाँ रहि जात ही, घंटी कब से जात है, बताओ ले हाल। हेलो, हाँ अम्मा, का हाल चाल है? तू तो फोनवे करे भुलाए जात ही कि बिटियवे भुलाए जात ही। हाँ, हाँ, हियाँ सब ठीक है। हाँ, अपने सब सुनाओ। और का नाव है? नाही, नाही मम्मी, उनहू ठीक है। और हाँ, नाही कौनो दिक्कत परेशानी नाही है, हमें नाही परेशान वरेशान करत है वह। हाँ, जितना सोचे नाही रहे, वसे ले ज्यादा नीक है वह। अरे नाही, नाही मम्मी, खाए पी मा तो कौनो दिक्कत नाही रखत है बिल्कुल। जवन हमार मन करत है, सोच ली थे कि आज हमें फुल्की टिकिया गोलगप्पा खाए क है, वका पहिले लाई के दे दिए थे हमरे बोले से पहिले। तब कहियो नाही आता रहत है कि कहियो हम फुल्की टिकिया खाए बिना सोई। हाँ, बहुत ख्याल रखत है मम्मी, बहुत ख्याल। हम कहेन कि इतना दिन से फोन ना, तार आवा नाई है, का बात है, का बात नाई है। हम कहेन हमही फोन उन कर लिया, दीदी उदी सबे ठीक ही, पापा वापा सबे ठीक है? अच्छा, अच्छा, हाँ, हियो सबे ठीक है। अच्छा ठीक है अम्मा, तब रखी थे, हमें और काम है, चली काम धंधा कर लिया कि नहीं, फिर करब, हाल चाल लिए खातिर करे रहन, अपनो कर लिया करो। अच्छा ठीक, ठीक है। केकै फोन रहा, मार झल्ले रही हो, केसे बतवात रही हो? अरे जी, हमरे अम्मा के फोन रहा, उन्हीं से नहीं बतवात रहन। अच्छा, अच्छा, तो का सासू अम्मा हमरे बारे में यहाँ कुछ पूछत जाचत रही कि नाई? हाँ, अम्मा हमार पूछिन ना कि का नाम है हमार दामाद, कैसे है, कैसे नाई है। हम कहेन ठीक है, उन्हें का होई, ठीक है वह। अच्छा, हमें बहुत खुशी भवा। चलो, सासू अम्मा भी हमें पूछिन, का नाव है, तुहसे हम बियाह करके हमहू बहुत खुश हन। हाँ, और बस यह है कि जैसे तू हमार ख्याल रखत ही, बस हमरे बिटिया का ऐसे ख्याल रखेव। अरे जी, कैसन बात कह दियो? आए, जैसे हमार औलाद कबो पैदा होई तो अपने औलाद का जैसे माना वैसे उन्हों कहिया तो मानित मोहाइत है। आए, हम अपने बिटिया खातन उन्हें पालब पोसब रखब। हमरे लिए ऐसे और खुशी की बात का होइ सकत है? बहुत मन खुश होइ गई बात सुन के। बाकी कुल बाती से तो बेफिकर रहो कि अब का नाव है तोहरे बिटिया कहिया ई हम सौतेली महतारी का एहसास होए देब, बिल्कुल भी ना होए देब। अब का बताई हम, तू तो हमरे उम्मीद से भी ज्यादा अच्छी निकरियो। हम ई कुल तो सोचबे नाई करेन ना, हाँ, कि हमरे जिंदगी में जे आई, हमरे बिटिया कहिया पूरा प्यार, भरपूर प्यार दी महतारी का। हमें तुहसे यह उम्मीद रहा है। चलो, का नाव है, चाय पानी तुम्हें खातिर ले आई, तो बताओ, बना लाई, नहीं तो हम जाए थे बिटिया कहिया नहाए, टाइम होइगा है। और कौनो बाती का टेंशन ना लियो, फिकर ना करो, हाँ, परेशान ना होयो। अरे, नहवावे जाती हो? हाँ, अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है। और स्कूले, स्कूले ओका बढ़िया से नहीं टिफिन उफिन पैक करके भेज दिया करो। अब हम कबो घर पर रही थे, कबो नाई रही थे, कबो कामे काजे में चला जाई थे। जब तू रहबो तो देखबो भलबो आए, अब भूखी ना रहे हमार बिटिया। तुम्हें कही थे कि ओकर कुल का फिकर ना करो, ऐसन कौनो बात ना है। हम ओकर समय समय से खाना पानी, नहवाए धोआए सब चीजे का ख्याल रखो। आखिर महतारी तो होए ओकर, हम सौतेली सही पर महतारी तो हन हम, सौतेली का एहसास तो बिल्कुल ना होए देबै। बहुत अच्छा पुण्य किया ना जौन हमें ऐसन मेहरारू मिली। चली देखी बिटिया कौन मेर नहवइहैं धोवइहैं। खा गई मिर्ची का अचार, बुढ़िया हो गई बीमार। खा गई मिर्ची का अचार, बुढ़िया हो गई बीमार। हाँ, खा गई मिर्ची का अचार, बुढ़िया हो गई बीमार। खा गई मिर्ची का अचार, बुढ़िया हो गई बीमार। हाँ, खा गई मिर्ची का अचार, बुढ़िया हो गई बीमार। हाँ, बुढ़िया हो गई बीमार, बुढ़िया हो गई बीमार। हाँ, मैं तो पिलाऊं कड़वी दवाई, बुढ़िया मुँह मचिकाई। हाँ, मैं तो पिलाऊं कड़वी दवाई, बुढ़िया मुँह मचिकाए। हाँ, मैं तो पिलाऊं कड़वी दवाई, वो मुँह मचिकावे। कड़वी दवाई। गई जीजी, अकेले अकेले झल्ले रहत ही वहाँ, हमहू बुलाइ लेती हूँ। वो तो हम जात रहन बिटिया नोहावे, तो हम कहेन देखी बड़कई जीजी का करत ही, तो देखेन हे गाना बजाना गावत ही। का करी, अकेले रहन, टाइम पास करत रहन। और का नाम है, देखत ही आज कितना सुंदर घाम निकरा है, तो सोचेन 1 किलो तक अबही लाही परा है, ओ लाही कहित हो तियल परा है, लाओ लाही पछुअर के ओका धोए के फैलाए दी, फिर काम लागी, काहे कि अब ठंडी आइ गा है, इतना कोहरा सोहरा गिरत है कि का बताई। तो वही मइहाँ कहाँ फिर तियल जावा जाई लावे, जब अपने घरे हइये है, सर सामान भर पेरावे के तो है, तो ओका अपन छाँट बिचार के लाओ धई दी। हाँ, यही से नीम के लाओ घाम निकरा है, फैला वैलाई दी। का हो भौजी, का गप सड़ाक चलत है? का बताई का गप सड़ाक चलत है, कुछ नाहीं चलत है। आओ तुहू बैठ जाओ, तुहू गप सड़ाक कइ लियो। ओ मलकिन, तू तो बिटिया नहवावे जात रही, यहीं बैठ गई का कि नहवाए दिहू? नाही जी, अभी नाहीं नहवाएन है। ओ घाम वाम निकरा रहा है तो बड़कई जीजी ऐसी बैठ गई है, पछुआरा रही तो हम कहेन कि पूछ ली, पछुराव तो नाहीं है, यही से नहीं हम बैठ गए। अच्छा, अच्छा। और हाँ छोटका, का नाम है, बिटिया का ड्रेसो धोए दिया, धोवा नाहीं है, अच्छा? हाँ बड़कई जीजी, उहे करे जात रहन ना, वो का है, हम सोचेन कि नहाई नाहीं, 2 दिन होइगा तो नहाई दीत है, और ड्रेस व्रेस भी धोए दिया बा, जब कह दियो है तो। का देवर बाबूजी, खाना वाना खायो है कि नाहीं खायो है? अरे भौजी, अबही कहाँ खाएन, अभी अउते हन, गए ना कहूँ काम से नी, हाँ, अभी नाहीं खाएन है। काहे छोटकी, काहे देवर बाबू कहिया खाना वाना नाहीं दिहिस, झुरवाए डरबे का एकदम से नी? वैसे पहले सुकड़ा घतन है और झुराई जइहैं कि नाहीं? अब खाना वाना दे दे तो बिटिया सिटिया नहवाए अब। अरे बड़के जीजी, हम पूछ के निकरे ना, तब कहिन कि अभी रुक के जा, पहले बिटिया उटिया नहवाए दिया, तब हम कहेन कि चलो ठीक है, तब कहिन अबही ना खाबे। अच्छा, अच्छा, चलो कौनो बात नाहीं, जब अपने कहिन तू पूछे ही तब तो ठीक है। चाहे जवन कहो देवर बाबूजी, तो मेहरारू बहुत नीक पाए हो, बहुत नीक। तो बड़कई जीजी। हाँ भौजी, ई बात तो तू 100 टका सही कहत ही, मेहरारू तो हमें नीक मिली ही। आ काल हमार गोड़ दबात रही, हमार सबके सेवा कर रही, इतना गोड़ दबाइस, इतना गोड़ दबाइस कि ससुर सुबेरे उठ के चलिन नाहीं जात रहा, इतना पिरार रहा। हाँ? अरे बड़कई जीजी, का कहत हो, गोड़ दबाइन ना, ठिकाए खरती कि पिराए खरती? अरे हमार उ कहे के मतलब नाहीं रहा। अब इतना दबाई, इतना दबाई, इतना दबाई कि दबात रही, दबात रही, दबात दबात कुल खुनवा जितना रहा, ओमन गोड़वा का कुल ही जाम गई, ही पिराए लाग। अच्छा, अच्छा। अरे मलकिन, इतना ना दबाओ, नाहीं तो भौजी का तबीयत ठीक खराब ना होइ जाए, ठीक होए से। अच्छा जी, ख्याल रखा बाबा आइंदा से। मलकिन, पहले कहूँ जिम सिम तो नाहीं जात रही हो? अरे नाहीं जी, कैसन बात करा करत हो तू, हूँ जवन मेर कहो। तो वह सोची था कि भौजी गोड़वा कौन मेर पिराए लाग। अरे देवर बाबू, कुल बात छोड़ो, अब मीजत, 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 इतना मीजत, इतना मीजत रही कि का बताई, अब छोड़बे नाहीं करा रही। कहो देवर बाबू, जाओ बाजारे वाजारे चला जाओ, सामान वामान ले आवो। अरे भौजी, जवन सामान मंगावे के, जवन बस हुकुम करो, का का लावे के बताओ। जाओ, का नाम है, 50 के 5 किलो आलू मिलत है, आलू लइ लिहो, और का नाम है, 1 पैया अदरक लइ लिहो, चाय वाय में छोड़े कहिया, है नाय खतम होइगा, और 1 पैया मिर्चा लइ लिहो, गोभी वोभी देख लिहो, बाकी अपने मलकिन से पूछ लिया कौन सब्जी वब्जी पसंद है। कहो मलकिन, तुहू बताई दियो। अब हम का बताई जी, जौन तुम्हें सही लागे लइ लिहो। आ का नाम है, मटर लइ लिहो, जब गोभी लौता है तो थोड़े के गाजर लइ लिहो 1 पौवा भर, और शिमला मिर्च, और बंद गोभी, और का नाम है, फूल गोभी है, कुल लइ लिहो, तो मिर्चा सब्जी बनावा जाए और का। और थोड़े मटर ज्यादा लइ लिहो, 2 किलो मटर लइ लिहो, और एक पैकेट मशरूम लइ लिहो, वो सब्जी हमें बहुत नीक लागत है। अच्छा, और कुछ भुलानिन तो नाहीं है? सब बताई दियो अब, ना हम बार बार अजारी बजारी नाहीं जाबे। कही, हमें ना एक प्लेट ले आयो, स्प्रिंग रोल ले आयो, और चाउमीन ले आयो एक प्लेट। ए देवर बाबू, हमरे बारे में जान जाओ, हमहू खइया एक प्लेट चाउमीन चाही। करे छोटकी बिटिया, खरती बल मंगाई ले, का नाम है, अपने खरती सिर्फ बताइसी। अरे बड़के जीजी, नाहीं जानत हो, हाँ, हम थोड़े के कहूँ चीखब उखब मंगाई तो बिटिया खरती है। अच्छा, अच्छा, जानित है। पर बिटिया देखा नाही कहाँ गई ही? अरे बड़के जीजी, घर में होई कि तो खेलत वेलत होई, और का करी, वो कौन चौका बर्तन करी। ठीक है, तोरे बैठ के बतुआ, हम आई थे। हले छोटका, एका पछुआरा थोड़े के आई गए हम। सर्द ठंडी हवाएं कह रही हैं फिजाएं, हमसे मिला करो, तुम हमसे मिला करो। अरे भौजी हमार बहुत रोमांटिक ही रोमांटिक। आ वैसे भी भौजी का इतना सेवा पानी किहू, भौजी बहुत खुश नजर आवत ही बहुत। अच्छा जी, काहे ना, हमार फर्ज है तो हम करबे करब। हाँ, ऐसे सेवा पानी करा करो अपने बड़े से, अपने बड़े के, आए? और का नाम है, अपनो ख्याल रखा करो। हम जाइत है बाजारी, अपन सर सामान लाइब, जौन जौन कही है वो ले आइब। तुम जो आई जिंदगी में बात बन गई, हाँ, तुम जो आई जिंदगी में बात बन गई। इनका हवा पकड़ ले जाए नहीं का, यही खातिर तो हम आज शादी ब्याह कीन, सबके हम सेवा पानी करी, एकदम नौकरानी बनाए रखिन, नौकरानी। एकदम हम्मे ई सभे अपने जूते का धूर समझ लीन, धूर। चली सबके पीछे, गाड़ी के पीछे लाग रही, हम ऐसा सेवा पानी करा करी। सभे आई बड़ी, एकदम हमें उंगली पे नचाई ही, उंगली पे ही। छोटकी हउ ले आओ, छोटकी हउ कर ले, छोटकी ई है, छोटकी ऊ है, कुल छोटकिन कइहाँ देखात है। अपने घरे होई थी त अबैली तनुक खटिया बिछाए के और चाय परियठा आई जात है। आ इतना सुंदर घाम निकरा रहा, बैठ के बढ़िया से नी मैनीक्योर पेडीक्योर करवाई थे। ये सबे तो जिंदगी झंड कर दीने, घाम वाम का होत है जनबे ना करित है। देखत है आज केतना भगवान जी लहर लहर लहकत है। अच्छा, शादी ब्याह से पहले एक ठो हमरे पीछे पिल्ला बांध दीन, पिल्ला, नहीं तो बिटिया और टिटिया चली जाती चार टेंकई के तो नीक रहत। उनका हम सेवा पानी अच्छा से करब, ध्यान रखब अच्छे से, नी बताए बिना हम। आग लगे जे लाही और साही कहिया। हाँ, जाइत है हमहू, हमें पकड़ाए गई हैं, अपना के जाने कहाँ कुदक्का मारे गई हैं। हाँ, यहाँ से बाहर। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, कुल लहिया भर बताओ निहाल छोटकी छितरा चली गई। ये देखावे कुछ और ही, करत कुछ और ही कहाँ? बताओ ये हाल सचिन की जाए इनके बिटिया खेल लाई। हे देखो ये लहिया भर छितरा कहाँ गई दादा? चली देखी तो का करत ही। एका आई बादी में बीना बटवारब। आय हे बहिनी, देखो यह हाल ही मेर का हुआ चाही। कहेन तनी भा पछुआर आई था, उन्हें लाके हम कहीं चली गए घुमंडा मारे। बाबा रे दादा। क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, अंगा खाली। या हियाँ बैठी ही दीदी नहीं का, क से कबूतर, ख से खरगोश कहत ही, इन्हें हम पढ़ाई थे, इन्हें हम बनाई थे डीएसपी, एसपी, रुको। का भा मम्मी, हमार कपिया काहे छोड़ ली हो? हाँ, कपिया ना छोड़ ली तो तहार आरती उतारी। पढ़ लिख के का करबा, कहूँ कलेक्टर बनबा कि वकील साहिबा बनबा? आय, हमें ई बताओ पहले। ओ मम्मी, कहीं ना सब्जी ना, काल तहार टेस्ट है, तो अपन पढ़ के आओ, क ख ग घ के पूरा, तो वह पढ़ल रहन। अच्छा, बहुत ज्यादा हमसे जबान लड़ेबो, जबान लड़ेबो तू? जबनिया खींच लिया रखिया लगा के सट से नी, ठीक है? जवन तमाचा मारब, उल्टिन जाबो। हाँ? बड़ी आई कहती सर जी बोली ना, सर जी बोली ना, सर जी सिर्फ पढ़े लिखे के यहाँ बोलत है, घर के काम काज करती नहीं बोलत है। चलो जा साथे हमरे, हम तुम्हें काम बताई। कलेक्टर बनी है, डीसी बनी है, दिन भर कॉपी किताब लेके वहीं बैठी रही है बहाना बनाए के दिन भर। डीसी बने लायक रहती तो महतरिया कहिया पैदा होते नाई खाए जाती। आई बड़ी डीसी कलेक्टर बनी है, इन्हें तो हम सुधार दिया भाई ना, ये डीसी कलेक्टर बनी है ये। चली बिटिया कहिया नहाई दी, मोरे मैया रे मैया, कतना चिकन चिकन बतुआत रही। हे बड़की जीजी, चली तू कहि दी हुआ तो चली कपड़वा धोई दी बच्ची का, वही खाती तो चौमिनिया मंगाते ना का अपना खाती। अरे बपई रे बपई, इतना चिकन चिकन बतुआ रही। लई गई ही आने अंते, अब देखी तो का करत ही, जाई देखी तो, नाई तो कहूँ मारे पीटे ना लागे दादा। अबही तलुक हम पालन पोसन इतना बड़ा किया ना के महतारी बचपने में यहाँ छोड़ के चली गई रही। आ ये दादा, ई हे देख कौन मेर हुकारत ही का, जैसे धई खाए ली है ही लागे अब भाई। हाँ भैया बहिनी लोगे, वीडियो कहिया कंटिन्यू रखे, लगातार देखे आगे कहानी में का हुआ था, बहुत मजेदार कहानी है। तो हाली हाल नाई बढ़त है, आए पापा के परी, जबनिया तो बहुत तेज चलत है। चल हाली से चल, मुंह लटकाए का खड़ी है, थूथन फुलाए, आए? ई जन का नाम है बर्तन कुर्तन धरा है, जो डीएसपी कलेक्टर बनबो, ई बर्तनवा के माजी? तहार बाप माजी कि जे चली गई ही चार कोस दूरे, भगवान घरे चली गई ही, वह आग माजी है, आए? बताओ ई। बैठ के चुप्पे से नी बर्तन कुल माजो, हम आइत है, ठीक है? हाँ, ये बड़ी डीएसपी कलेक्टर बनी है। और कुल बर्तन साफ से नी माजो, एक्का बर्तन में जूठ लाग होई तो वही हथवा हथवा कूचब तहार हम। और टकरी लाग धई दिहन है, अच्छे से नी एक एक बर्तन माजो ठिकाने से नी। कौनो मइहाँ अगर उसकना पुसकना लाग रही ना, तो तहार हे बरवा पकड़ उखाड़ लियब, जान पायू? अब हाली से नी एका फटाफट माज के आओ, और काम है, ठीक है? बैठ के सुहराओ ना, जान पाई कि नाई जान पाई? का देखत ही का, हैं? का देखत ही, हैं? मारत कनवा फूट जाई। दैया थरिया भर खाए कहिया तो अढ़ैया भर खाई ली है, हैं? आ काम काज करे में ये ऐसे लुसुर, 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 लुसुर करे रही है। हाली हाल कह के आओ हाली से। भतार काटो नहीं का, इन्हें कलेक्टर बनाए, कलेक्टर। मार हाली से। बहिन नहाए ना, बहिन तेल बुकवा लगाए, तेल बुकवा करब इनका। हाँ, नहीं तो चली हम हियाँ काम धंधा करी। हाँ, घर कमा अब्बा करी काहे नाई है, इनका बाप करी है कि तो नहीं करी है। बड़ी आई है। पापा, हम पढ़ाई करब, हम बर्तन ना माजब। मम्मी तो कहाँ है, हमें छोड़ के चली गई है। ये मम्मी बहुत गंदी। तू हमें काहे छोड़ के चली गई, हमें लेके जाए चाहिए ना। बच्ची, ए बिटिया, ए, ए, उठो, ई उठो, तू ना माजो, हटो, ऐसे से नहीं हटो। सौतेली हुआ थी ना, यही से कहा जात है कि सौतेली महतारी पर भरोसा नाई करत है कोई मनई, यही करनवा कारण। आए, बापे के सामने देखो कितना चिकन चिकन बतवात रही, केस केस बात कर रही, जैसे बाप कामे पहिया चला गए, आए, अपन अजारी बजारी चला गए, देखियो मार मार के वैसे बर्तन धोवावत ही बिटिया से नी। आए, अभी पढ़े लिखे के उम्र है तो वैसे बर्तन कुर्तन धोवावत ही, बताओ भला ई। नहीं बड़की अम्मा, अगर ना माजे दी तो अम्मा हमें बहुत मरिहैं। हाँ, अम्मा बहुत मरिहैं हमें। तू जा अपन कापी किताब उठा के जाओ पढ़ो ई, देखी तो आवत ही ये कौन मेर मारत ही, आए, देखी थे हमहूँ, जा तू अपन कापी किताब उठा के पढ़ो। बताओ दादा, अबही बिटिया के कवन उम्र है, का खेले खाए के आ पढ़े के उम्र है अबही, आए, अपने घरे ही आखिर कल का बड़ी हो जाई तो अपने ससुरे जाई, इहो कुल उम्र हुआ थे करे के। यहाँ जब अपन बड़ी होई तो अपन करबे करी, अभी ओकर कवन उम्र है, कवन आए ओकर समझ है कि का सफान है, का नहीं सफान है। आए बताओ ले दादा, यही मेर का करे के चाही? अब्बे हम अपने आँखी ना देखी होत तो हमहू कहिया कोई कहा तो हमहू ना मानित, काहे कि कलिया मार हमें गोड़ हाथ मार दबाए रही, मिजाई किहा रही। आए कोई कहा ती आस पड़ोस के तो हम मानित ना, भल से वैसे झगड़ा हो जात कि नाही हमार देवरनिया ऐस नाई ही जवन आई ही अब की, ई तो बहुत भतार काटी ही ज्यादा, बहुत ज्यादा ही। रखो बच्ची, ए बच्ची जाओ रखो, जाओ हम माजे अबे, उठो ऐसे से नी। ठीक है बड़ी मम्मी, तू कहा थी तो जाई थे। बताओ, ई ऐसन ऐसन कराही भगवाना, लायक ओकरे आगे कोरे धइके चली गई ही, आए, भाटा भरे के बिटिया ही, आए, अबही कवन ओकर उम्र रहा, हमरे सबसे तो कराही सफात सफात हाथ पिराए लागत है, वैसे तो कौनो कोना ना सफात, ना तेलौ से ना छोटत, आए, ओका बर्तन मजाए के लगाए दिहिन दादा, बर्तन मजावे कहिया, अभी ओका खेले खाए के उम्र रहा, आए, आपन नाय पैदा कीनी ना, यही से नहीं, आपन पैदा किए होती तो अपने से थोड़ी ना करौती, तो हमार बच्चा, हमार बिटिया, हमार रानी, हमार पुतहु, हमार सुग्गा सब नजर आवत, और दूसरे के बिटिया हुए ना, वो मन नाय नजर आवत है, अपने पीरस थोड़ी ना पैदा कीनी वका। बताओ ले भला, ऐसने नाय कोई कह दिया थे सौतेली महतारी तो सौतेली हुआ थी। मम्मी, ए मम्मी, मम्मी, हमें खाना दे दिया, भूख लाग गई। ओ ले ले ले, ओ ले ले ले, जब देखो जब ई इन्हें हमरे प्यारी बिटिया कहिया खाए के चाही, खाए, तुहें चापे के चाही, जब देखो जब काम काज नाय देखाते तुहें, तुहें खाए के चाही, चार थरिया खाए कह दियो, उठाई लो झाड़ू, दुआरा महारा बहार डारो, ना पटकिन दिया तुहें हम। ए मम्मी, बहुत पिरात है, छोड़ दे हमार बरवा, ना खींचो मम्मी, बहुत पिरात है, हमरा भूख लागे, खाना दे दियो मम्मी। चुप्पे घर में चलो, बाल्टी भर लियो, आए, बाहर के का नाम है, सहित लाओ, ना कनवा पकड़ के उजाल लियो तुहें। दिन रात, दिन रात सिर्फ इन्हें खाना चाहिए, खाना, सुबेर संझा खाना चाहिए, आए, एक एक थरिया, अढ़ैया बार खाए कह दियो, काम करे के कौ नाय। अब बर्तना माज के धरे ना खैचिया में यहाँ। उठ, उठ, चल, चल चुप्पे से, चल। दादा, उहे हाल होइगा, काम ना काज, दुश्मन अनाज, आए। अरे छोटकी, का भवा, काहे ओकर कनवा उखारे डारत ही? अरे जेठानी, जैसन कौनो बात ना है, कनवा ना उखारा रहे ना। कही था अभी इनके पढ़े लिखे के उम्र है और खेले खाए के उम्र है, तो टाइम टाइम से अपन पढ़े लिखे आए और काहे मतलब उल्टा सीधा काम करा करत ही आए। भले ही इहे समझावत रहन, का बड़कई जीजी, इतना हक ना है हमारी ने समझावे कहीं है। हाँ? आओ बड़की जिज्जी, अगर कहूँ डांट वाट दी था, बोल दी था, तो जुरती रिसियाई जात ही, रोवे लागत ही, यह कौनो बात है? आखिर बिटिया हुआ ये, इन्हें धीरे धीरे समझाई बुझाई ना, अब बड़ी हुआ थी, अब कहूँ छोट थोड़ी ना हुआ थी, तो जुरती रिसियाई जात ही। अरे बिटिया, हम तुम्हें कितनी चक्कर समझाएन है, आखिर पढ़बो लिखबो ना तो कौन मेर के पुलिस कलेक्टर आओ डॉक्टर बनबो आए? जब बनबो ना तो कैसे हमारे सबके नाम रोशन होई आए? आ पढ़बो लिखबो, आ बढ़िया अच्छी डिग्री प्राप्त करबो तो आ कौनो कलेक्टर पुलिस अफसर बनबो तो हमारे सबके तो नाव होई, तोहरे पापा के नाव होई, तोहरे बड़की अम्मा के नाव होई, आए कि फलाने के बिटिया हो कलेक्टर बन गई है। आए तो यही कही तो समझाई तो बच्चा माँ तू पढ़ा करो लिखा करो, काहे ऐसन वैसन काम करा करत हो? चलो अच्छा छोड़ो, कोनो बात ना है। आ बच्ची, ए बिट्टी, चलो हम तुम्हें खाना दे दी निकाल के, मम्मी के जाए दियो, कोनो दूसर टहल कर ली है, चलो। अरे दीदी, आप काहे परेशान हुआ थी? रह दियो, जा अपन बैठो, काना आई थे हम तेल वेल लेके, तोरे तेल वेल लगाई थे। आए, रह दियो, तू ना परेशान हो, आखिर हम इनका महतारी हुए तो महतारी के फर्ज तो हम ही निभावे के है ना। आए, तो हम खाना दे दियो, अपने हाथे से खवाए अपने बिटिया का यहाँ। वैसे भी अब सारा जिम्मेवारी हमार है, पढ़ाई लिखाई, इनका कपड़ा लत्ता से लेके हर चीज का जिम्मेवारी सब हमारे है ना। हाँ, हाँ, बतिया तो सही है, जिम्मेवारी सब तहारे है। और वैसे भी बड़कई जीजी, इतना दिन से अभी तलक तो तू ही इनके जिम्मेवारी उठाए रही ना, इनके साम संभाल तू ही किहो ना। अब हमार कौनो फर्ज बनत है ना, हमहू अपन फर्ज निभाई कि नहीं? हाँ, हाँ, बिल्कुल, काहे नाही, निभाइबो काहे नाही फर्ज, का नाव है, ऊपर से नी, हमरो तो तू छोट बहिन, हमहू तो तहार बड़ी बहिन हुई, काहे? हाँ, हाँ दीदी, काहे ना, तू तो हमार बड़ी बहिन हुआ। ये काम करो, तू जाओ, चाहे आराम आराम कर लियो, दे दियो हम बिटिया कहिया, ले जाई, हम खवा वाई दियो, का नाव है, और अपन तू काम धंधा जौन करे खोए कर लियो, हैं? आज हमें दे दियो, हम ले जाइए काम। अरे नहीं, नहीं दीदी, कैसन बात करत है, हम ले जाई थे, हैं? हम कह दिए ना, हम बड़ी बहिन हुई ना तहार, तो का नाव है, ले जाए दियो हमें। चल बच्ची, चल। ठीक है जीजी, जब लइ जाओ, एतना कहत ही तो तू ही लइ जाओ, खा दिया अपन ठिकाने से नी। ए बिटिया, बढ़िया से नी पेट भर के खाना खाइ लिहो, ठीक है? और एहर ओहर घूमे ना जाओ, आराम से नी बैठ के पढ़ो, अच्छा? ठीक है मम्मी। हे बच्ची, हमें ई बताओ, ई तहर अम्मा खाना दिया कहिया कहत रही कि नाई कहत रही? ए बड़की अम्मा, ये बहुत गंदी हमार मम्मी ना हुई है। तू हमें जितना मानत मोहात ही बड़की अम्मा, उतना ये नाई हमें मानत मोहात ही। हाँ बड़की अम्मा, ये हमें कह रही, हम खाना मांगे तो हमें कहत ही कि चलो पहले झाड़ू पोछा करो, ना तहार कनवा उजाड़ लेबे, हम खाना वाना ना देबे, हम अड़हिया भर खाई। तो ऐसे ऐसे हमें बोल रही, अब हमें खाना नाई दी नहीं। हाँ, हमें बहुत भूख लागे। अब बड़की अम्मा, हमें भूख लागे, पहले हम पढ़त रहन बैठ के, तो हमें ई कहीं चलो बर्तन माजो, पढ़बो लिखबो का, तहार माई मर गई, ऐसे ऐसे बहुत कहत रही हमें। अरे हमार बच्चा, हमार बेटिया, ना रो तू। आय हम है ना, अभी हम मर नाई गए ना, तहार बड़की अम्मा जिंदा ही है। भतार काटो 4 दिन का खट्टी आए गई ही, जब से हमरे बिटिया का जीना हराम किया ही है। चलो तुम्हें हम खवाई पहनाई की, देवर जी का आवे दियो, मैं उन्हों से नहीं बताई थे। दादा, अबही झीन भोरे बिटिया ही, ओका कवन अकिल है, कवन गुन सहूर है ओका? हड़िया भर बर्तन ले जाए धई दी ना, झाड़ू पोछा लगाए, कवन मेर कान पकड़े उजारे रही। हम कुल देखी थे बिटिया, तू हमें बताओ चाहे ना बताओ, कुल सुनेन है हम। बस कौनो वजह से नहीं हमहू चुप हन कि देवर जी हमरे ऊपर ऐसे तो भरोसा ना करिहैं, अब का करी हम? कुछ तो हमें आईना देखावे पड़ी देवर जी का, ऐसे तो काम चली ना, नाहीं तो तहार जिंदगी ये खराब कर दिहैं भतार काटो। हाँ, आपन पैदा किया हुआ तो ना ऐस करती मैं। चलो, चलो, पहले तुम्हें अपने हाथे से नहीं खाना वाना खवाए दी, टेंशन ना लियो, चलो। नम, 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 नम। बड़की अम्मा हमार बहुत नीक मालपुआ बनावत ही, बहुत नीक पुआ बनावत ही, बहुत नीक है। नम, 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 नम। मछली दल के लानी है, देवन उतका पानी है, हाथ लगाओ दल जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। ये, ये। मजा आएगा, मजा आएगी मालपुआ खाई में। नम, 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 नम। आहा, या बैठी ही है, बढ़िया, बढ़िया गरम गरम मालपुआ तूरत ही हो। तुहे के कहिस खाना खाए का? तुहे के कहिस? तू हमसे पूछे बगैर कैसे खाना खायू, कैसे खायू है? बताओ ई। आज तो छोड़ब ना तुहे, आज तो तहार हम बरवा उखारिन के रहबे। हाँ, उखारिन के रहबे। हमरे भूख लाग रहा, तब हम मम्मी खाए ले ना, उखाड़ हमार बरवा बहुत पिरात है। ई हमरे सामने मगरमच्छ वाला आंसू ना निकारे हो। आय ना अखिया फोड़ दे, बुल्लवा तहार निकाल लिया भाई। हमरे सामने ई नौटंकी ना काढ़ा है। अपने उ मरल माई के सामने कहा, अपने बाप के सामने, अपने बड़की अम्मा के सामने, हमरे सामने ना दिखाओ ऐसन कुल नौटंकी। जान पाई कि नाई? ए, पटक दिया तो छितराए जब छितराए, आय, काम काज के करी, आय? नीक नीक दे दे तुम्हें खाए कहिया, पहिने कहिया, आ, भतार काटो नहीं कर, कमाओ के तार बाप करी कि तहार महतारी करी, आय, जब मर गई ही स्वर्गवास होई गए है जेकर, आय, हम ये काम करे खातिर आए ना, तार गांड मुंह धोए आए ना, आय, बताओ ई, तो आराम सेवा पानी करे आए ना कि हम ब्याह करके आए ना, आराम से हम खुद रहाए कहिया, आय, भाटो नहीं कर, चल, उठ, उठ, चल झाड़ू पोछा लगा, चल काम कर, चल हमार कपड़ा धो, चल। ऐसे तो तू ना चलबो, तार बरवा हम घिर्राए के लेके चलब, घिर्राए के। चुप, चुप, सांस बंद कर, बंद कर अपन आंसू, ई मगरमच्छ वाला आंसू हमरे सामने तो बिल्कुल ना चली, बिल्कुल। बंद कर, बंद कर, भतार काटो नहीं खाए, जो कच्चा कह दीन, खाए, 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 यार वार, यार वार, यार वार, घुमंडा मारे कह दीन है, काम काज करे के नाही, हाँ, काम काज करे में ही इनका बहुत, बहुत उ लागत है, हाँ। जवान हुअन जात ही, आय, जवान हुअन जात ही, अभी ना काम करे कहिया कौनो लूर ना सहू ना, अभी ना सिखबो त कब सिखबो? मर्दे घरे जाबो तब सिखबो, आय, आय, मर्दे घरे। खड़ी हो, खड़ी हो, उठ, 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 चल नलका, चल, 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 कपड़ा धो, चल। कुल कपड़ा धोए के चौपट के आ लेके जाए था मम्मी, हमें खाना दिहे, ओए, ओए। हे मम्मी, हम कुल कपड़ा धोए के चौपट दिहन है, जाई तब रख दिया बक्सा के ऊपर, आ चलो हमें खाना दे दियो मम्मी। हाँ, खाना तो तोहे मिली, अगर एक्को कपड़ा गंदा होई, आय, होई, होई, आ सफान ना होई ना, तो तहां हम खाना दिए, खाना दे के कनवा उजारिन दिए तहार। दिखाओ पहले, दिखाओ। कपड़वा तो हमही धोएन ना, कहूँ भतरा काटी जान ना जाए, और कहूँ मारा वारा ना लागे, जौन हम असलियत देखावा चाहित है देवर जी का, वो अबही सामने आवे ना, देखी ये कवन कवन गत करत ही हमरे बिटिया का, आय। कपड़वा तो कुल बहुत साफ है, ई है धोइसी, देखी पूछी तो कनवा उजार के तो। सही से बता, बता सही से, ई कपड़ा तै धोइसी, तै मलमल के, तै कब से कपड़ा इतना साफ धोए लायक चिकन मुकन है, हमहू से साफ और तै कितना बढ़िया मारे ही। आ, पहले ई बताओ के धोइसी कपड़ा, बताओ कोई का बताइस तो नाई है कि हमार महतरिया जौन सौतेली ही, हमरे ऊपर बहुत अत्याचार करत ही। आ, बताओ, बताओ, जल्दी बताओ ना, आज तोहर बरवा हम उखारिन लिए, बताओ। आ, आ, बहुत पिरात है अम्मी, बरवा छोड़ दियो। आ, आ, रसरिया टांगा रहा था, कुल उतार लाए ना। आ? यके मतलब कि तू कपड़ा नाई धोई, रसरिया टांगा रहा। आ, आ, कोई कहे बताई तो नाई हमरे बारे में, ये सच बताओ, बताओ सच। नहीं मम्मी, हम कोई तनी नाई कुछ बताए ना कि हमरे साथ ऐसन ऐसन करत ही, हम ही धोए ना। दादा रे दादा, देखा कस बिटिया का बरवा खींचे डारत ही, दादा रे दादा। आ खाए पिए खातिर तरसाए डारत ही। देखो के साइडी लागी, के साइडी लागी, भतरा काटी के जानी कहाँ से आइगे कुलच्छिनी हमरे घर माई। आय, कहाँ से आइगे? ऐसे बढ़िया ना हुआ तब ठीक हुआ। आय, हम ही पालित पोसित रहन, तो अब एक तरुक पालन पोषण का आगे ना पाल पोस पाई। देवरू हमरे वही नियर का है। अभी इनका सच्चाई जानत ना है ना, जहिया जनिए ना वही दिन छांट बहाई दी है भतरा काटो कहिया। आ कोही से हमरे बारे में कुछ कहियो ना, कब्बो भी त कनवा उजार लियो, इतना सोचे रहो। चलो अब घर मा चलो, हम आइत है। कहूँ ना कहूँ कुछ त कुछ गड़बड़ है। एका तो हम पता लगाए के रहब, हाँ, पता तो हम लगाए के रहब। हमें तो ऐसन लागत है कि कुल बात बताए दिहिस बड़की जिज्जी से नी कि अम्मा हमार हमरे साथे साथे ऐसे ऐसे करत ही, काहे कि ओकरे हाथे से कपड़ा धोवत तो लागत नाई है, आ इतना साफ साफ कपड़ा है। आ वही सोचिन होइहैं कि देखी कब तक काव चलत है, आ ओका सिखाए पढ़ाए दीन है, झूठ बोलवाए दीन होइहैं। आए, हमें पहले हम साइडी निकाल लिए, पता लगा लिए, ओकरे बाद में उनका हम कान उचारब। हाँ, देखी तो, चली तो। चली ज्यादा पीछे जाई, आवत ही, आवत ही, नहीं कहूँ जान जाए तो जाओ, कहीं मारे। पर गई ही ये छुअट, नहीं तो इनका हम चमड़ी उधेड़ ली, चमड़ी। आए, जौन हमें कपड़ा लत्ता सब बीने के परत है, बटोरे के परत है, नहीं एक एक सामान समझावे के परत है ना, समझावे के तो जरूरत ही ना पड़त। तनी बड़ी होती तो इन्हें तो हम चौबीसों घंटा रगड़वाए रहित। अबही चलित है, अबही देखी का करत ही। कहूँ कापी किताब उठाए ही तो छांट देब धई के। आ गोबर कइ देब बटोरे, बटोर के दुआरा मुहारा लीपे। आए, इन्हें हम पढ़ा लिखा कलेक्टर बनवाए, कलेक्टर। आही बड़ी कलेक्टर बने वाली। एक जने वह कामे पहिया चला जात है, उन्हें का पता लगी के करत है, के नाई करत है। आ वह जही मटकनो, मटकनो यहाँ से वहर चकिया घतन, इहर खइहैं, वहर खइहैं, यहर पड़ी रहिहैं, वहर पड़ी रहिहैं। उन्हें तो कौनो काम ना रही। चली फट्टे से नी सब कपड़ा अलमारी में यहाँ धई दी तय लगा के, और ललकी सड़िया निकाल के पहिन के चमक के ओढ़ के आराम से नी देखी का करत ही मैं, तो उनका कान उखारी हम। जाओ, जाओ भतार काटो, चमको, चमको, तू कतना दिन तक चमकबो? कहियो न कहियो तहार असलियत सामने आई, आए? भगवान घरे दियर है, अन्हियर नाय है। तू एक ठो नादान बच्चा पहिया एतना अत्याचार करत हियो, एतना अत्याचार, आए? तू तो ओके आपन महतारी आपन, भले तू अपने कोख से नाय पैदा कियो, आखिर आपन तो मानी गयो ना, आए? ओके बाप ई शादी तोसे ब्याह शादी किहिस, आखिर उही का औलाद, आ तू ई कवन मेर के ओकरे साथे कस कस खेला खेलत हियो, आए? बताओ भला। बहिनी तोहरे सभे बताओ, अच्छा ई, यह मेर के झिन भरे के बिटिया के साथे ऐसन करे चाही करम, जौन मेर के ये करत ही, ये करत ही भतरा काटो नहीं के। बड़ी चढ़ी हुआ तो चलो हाँ, बड़ी चढ़ी ही काम धंधा घर का नाय करत ही, बियाजा है। अभी कई दिन का ही बताओ भला, 7-8 साल का नाय ही, ओ कहे बार कान सब उखाड़ डारत ही काम के पीछे, आए? जवन जवन बात वका कहती कि तहार बाप आए करिहैं, तहार मरकी जौन महतरिया मर गई ही, स्वर्गवास होई गा है, वो आए करिहैं। ऐसन ऐसन बात बोले के चाही बच्चा के सामने? ओकरे दिमाग की पहिया कवन असर परत होई आए कि यही यही मेर का हमार महतारी हुए? बताओ, ई सौतेली महतारी लाए लिए इंसान कितना तरसत है, तड़पत होई आए कि काहे हमरे जिंदगी में सौतेली महतारी आई गई, से अच्छा ना हुआ तब वही ठीक हुआ। आए? हमहू ज्यादा दिन तक ना देखब, बस कुछ दिन और आए, नहीं तो हम देवर जी का बताए दियब, अगर इनका असलियत सामने आए ना आए तो उनका हम दिखाए दियब। हाँ, बस बहुत होई गया अब। तो हेलो दोस्तों, मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आप सभी का स्वागत है दोस्तों। उम्मीद करती हूँ, आशा करती हूँ आप लोग बहुत बहुत अच्छे होंगे दोस्तों। आजकल देख रही हूँ दोस्तों, मेरी वीडियो कोई नहीं देख रहा है दोस्तों, मेरे से कोई भारी गलती हो गई है क्या दोस्तों? बस ये मानती हूँ कि बीच में मैं वीडियो एक दो दिन नहीं डाली दोस्तों, क्योंकि मेरी तबीयत बहुत ज़्यादा ही ख़राब हो गई थी दोस्तों। तो मैं विनती करती हूँ दोस्तों, आप लोगों से रिक्वेस्ट करती हूँ, ज़्यादा से ज़्यादा मेरी वीडियो देखा करो दोस्तों, और मेरे चैनल को सब्सक्राइब करो और मेरी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा वॉच किया करो दोस्तों, और शेयर भी किया करो, कमेंट भी किया करो दोस्तों, ताकि मुझे पता लगे कि मेरे भाई बहनों को मेरी वीडियो अच्छी लगती है दोस्तों। तो इसका अगला भाग देखने के लिए दोस्तों बने रहना, और हाँ, लाइक शेयर सब्सक्राइब करना नहीं भूलना दोस्तों, और बने रहना, सिर्फ सिर्फ मस्त रहना, स्वस्थ रहना मन्नत कार्टून कॉमेडी चैनल के साथ। टाटा बाय बाय, फिर मिलती हूँ मैं आपको अगले भाग में कि एक छोटी सी नन्ही सी प्यारी सी बच्ची के साथ और क्या क्या अत्याचार करती है उसकी सौतेली महतारी। आखिर मैं तो उसकी अपनी हूँ ना, तो एक कहा जाता है ना, अपने तो अपने होते हैं, और मैं भी उसका कब तक छुप छुप के साथ दे सकती हूँ, ये भी देखते रहना दोस्तों।